इनका देखा हैया काटू का, अबहिन तक ये सोवते हैं। हैं, अब्बे जब गाड़ी में हगा आ जाए, तब एकदम पेलियाए रहिहैं, तो हैया काटू यहीं हग मरिहैं दुआरे पे। आज इनके गटइन दबाइ दिया पकड़ के। हैं, ए रे कलुआ, कलुआ, ए कलुआ। ए भगवती काटू, निबहुर काटू, भट्ठा धरियो। कैसे वल्ला है इस दुइनो खटियवा पे? अरे अगर गिरबा ना तो मुड़िया उड़िया ऐंठ जाए, टूट जाए तोहार, या तो उठ जा सीधे सीधे। अगर आज दुआरे पे हग्या ना तो आज देखा, आज वे उलट के हगा तोरे ना गाड़ी में भर दिया तो कहा का तू। जे मिला है तै मिला, खाइन के ताइन जन्मा है, कहैया माई धै धै लिया। अम्मा, ए अम्मा, कुल्ला लाग बा बहुत तेज से। तू का भगवती माई धरे, निबहुरे काटे भट्ठा धरऊ। से कहा थी, "उठ जा, जा हग आ, जा हग आ।" जब गाड़ी के लगे हगा आ जाए, तो कहबा हगास लाग बाटे। गया सीधे खेते में हग के आया। मम्मी, जोर से लाग बा कुल्ला। अरे मम्मी, अब चड्डी हम कहीं मारब, जोर से लाग मम्मी कुल्ला। भागा यहाँ से कि ना भागा? जा भाग यहाँ से खेते कुआरे। इनका भगवती माई धरे, आज 4-5 दिन से एकदम नरक मचाए दिहे हैं। इनका हैया माई धरे, एकदम दुआर हग हग पाट दियत हैं। आज यहीं बैठ कर घाव देखी थी, देखी थी कवन दहिजरक पूत कवन आवत है। हियाँ हगे मेहरारू आए, कि मनसेधू आए, गदहरा आए, गदहरी आए। आज चाहे जेका पाउब ना, आज खड़े चीर फाड़ डारब। हगा बहावत बहावत हमार एकदम जू कचाए गए बा। सारे का लोंडा के लोंडा हग हग के चला जाए दुआरे पाट पाट के। अरे बड़की जीजी, तू हुआँ छजवा पे काव करती है बैठ के दादा, यही घमवा मा? ए बौरानी, नीचे उतरती, चक्कर वक्कर आइ जाए, गिर जाबू, लियनी के दियनी परि जाए हैं। बड़कउआ ना यहाँ घरे के उठाए के ठेला पे लइके जाए बैठाए के। बताओ, भैंस यस शरीर बाटे सारे का, अगर गिर जाबू त ये जान ला लोंधा यस बिथराइ जाबू। बस बड़की जीजी, तू हुआँ चढ़ के बैठी हऊ बड़रिया पे। काव करी रे ललकी, इहे जान ले जियरा कचाई गए बा हमार। आज 4-5 दिन होई गए बा बहिनी, इहे जान ले हग हग के दुआर पाट उठत है। जब देखो तब सारे के जैसे खाब पियब बनाए के निकली थे, वैसे देखी खेत भर हगा रहत है, खेत भर हगा रहत है। मने बतावा, इतना घिन तो गेद गदहरा के हगा बहाए में नाय लागत है। अब का जानी कवन दहिजरक पूती आवत है, यहीं हग के चली जात है। अब का जाना बड़की जिज्जी, लेकिन ई तो बहुत गलत काम है, केहू के दुआरे मुआरे हगब। हमार बहिनी, अब हम का बताई, है जान ले हमार जीव कचाए गए है। आज हम रोटी नाय बनाए है अबहीं, आज हम यहीं रखौते हई। अब अगर देख लियो बहिनी ना, तो हम राम दे बतावत है, ये जान लो ना कि हम ये जान लो भूसे उलट के भरब गाड़ी में करे। जा हमार बड़की जिज्जी, का सबेरे सबेरे अपन मुँह खराब करत यहाँ तू। हाँ, नहीं तो। का करी हो हमार बहिनी, हमार जियरा कचाई गए है, एकदम कचाई है, जान लियो। अरे छोड़ा, अब दुपहरिया चढ़ के बाद जेका हगे खोए दुपहरिया थोड़ी न हगे जाए। जौन मेहरारू आ मनसेधू जेका हगे दुआरे जाए खोए तो चला गए हुई खेतहरी, हग हग चला आए हुई हैं। ए हमार बहिनी, ई हमका मेहरारू मनसेधू चाहे जेकर गुन लागत है, मेहरारू मनसेधू दुपहरिया केहू के दुआरे ना हग देइहैं। ई कौनो गेदहरे काम ही आटे, ई रिगरियाए गए बा कौनो गेदहरा, यही दुआरे फक के जात हमरे, इहे जान लियो। आज अगर हम पकड़ पाए जाते ना, तो इहे जान ले उनके सगरो रिगिर उन्हीं गाड़ी में घुरिया से देते हैं। छोड़ा हमार बड़की जीजी, अब केहू ना आई हगे वगे। चला हमका तंची एक कटोरिया चीनी दे देती हूँ। तोहर भला भइन बहिनी, अबहीं इहे चिनिया खतम भई, थोड़ी के देर पहिले आए होते तो तुहिन के दे दी, तबहीं नहीं है। हम तोहर बहिनी का बताई, अबहीं ये चटकीला बहिनी आई, कहीं हम खीर बनावे जात रहे बड़की जीजी, आ देखे तो डिब्बा में चिनिये नाई बाटे। आ कौनो गेदहरा देखातो ना, यहाँ दुकनिया पठाई दी, आ हमरे जात उधर लागत बड़ा शरम। आ दे देतू जीजी, तो औते तो सझवा हम पठाई दी तोहार चिनिया। अबहीं नहीं है, भर के एक कटोरी दिहो बहिनी उनका। जा हमार बड़की जीजी, का जानी कौने मुँहे आज मंगहू आए तो मिलबो नाई करे, जरा जा का जानी केकर मुँह देख के चल परे। जीजी तनी धरे वरे हो तो पन्नी वन्नी में तो दई देती हूँ। बहिनी तोरा विश्वास नाई परत है ना, तो आओ चला, आओ चला घर में तुका देखाई दी हम, चलो। आह, बहुत जोर से कुल्लवा लाग बा, आह, गड़िया में से निकरत है, निकरत है, यहीं बैठ ली, यहीं हग ली, चिकन चिकन बा। आह, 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 आह। आह, आराम मिला दादा, आराम मिला। आह, आह, आह। आहि रे मोरे बप्पा रे बप्पा, जा निबहुर काटू भगवती लूटे, तुमका हैया काटू भट्ठा धरूं। यही बड़की जिज्जी के मोहरा तुमका हगा कर रहा है। अब्बे आवत है बड़की जिज्जी, तोरे गाड़ी में डंडा खोंस देइहैं, आते यहाँ से सीधे चले जाया। चाची का करी, बहुत तेज से कुल्ला लाग रहा। चाची चुप रहो, चुप रहो चाची। तुमका भगवती माई लूटे, हैया काटू भट्ठा धरियो। आज पकड़ में आइ गया तू, निबहुर काटू नहीं के। तो केतना दिन से तुमका हम सोचते रहे हैं, कवन लहू गदहरे हुए, गदहरे हुए, गदहरे हुए, लेकिन तुमका इहे हमरे मुहार मिलत है हगई का। अरे जा डंडा ले आई एक ठी। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, चुप होई जाओ, हम साफ कइ दियब दादा। एतना नरक मचाए दिहे बा दहिजरा के पुतवा, का करी, का करी हमार बड़की जिज्जी, कहाँ मर मुर जाई एकरे जाती। भगवती काटा एकदम जीना हराम कइ दिहे बा। जब एकरे गँड़िया में गुहा आइ जात है, तब हैया काटा ई सोए के उठत है, पेलासा रहत है जब एकदम से। देख ले दखिनहा, एका साफ कइ दू हमार मुहार, अउ लीप डारियो पूरा। आज चार दिन से तहार बेटवा ई ना हमार एकदम हगा बहात बहात जू कचाइ गए बा। जब हम जानत होइत इनका दहिजरू पुताऊ ना, त यहीं दबाइ देत हम पकड़ के घियचा पहिलन। अरे हमार बड़के जीजी, चुप होइ जाओ, हमार बड़के जीजी, हम सब साफ कइ देब, तहार दुआर मुहार सब लीप देब। इनका हैया काटो का आज बताई थी, आज बताई थी इनका निबहुर काटो के। बूढ़ा तो खटिया पड़ी घुरचती हैं, उनका हगा मूत बहाई, उनसे जू कचाई गए है एकदम से। अब ये हैया काटू, अब ये इनके चली बहाई। जैसा से ये बाढ़त है हड़ाऊ, वैसा से ये चड्ढी में हगे के सीख लिए हैं, बिस्तर खटिया मूते के सीख लिए हैं, दुआरे दुआरे हगे के सीख लिए हैं। काव काव करी हम तो एकदम यही में एकदम हम खड़ा रह जात है। इतना बड़ा है भेड़हवा यस, और इनके हगे ना बतावे आवत है, इतना इनका ना पता चलत कब हगास लागत है, कब मुतास लागत है, बिस्तरा मूतत हगत है ये। हमार बड़की जीजी, अब हम का बताई जीजी, है जान ले हमार जियरा एकदम कचाए गए है जीजी। वही कमरा में बंद कइ दे इनका, और लइके मार डंडे डंडे गोड़े से लइके मुड़े तक कटहर डार इनका, सही होइ जाए, इनके बुद्धि खुदे आइ जाए। हमार बड़की जीजी कहा के ना जाई, सुपनखिया गेदहरा यहाँ, इतना नीन नीन कुल्हिन यहाँ, कौनो 1.5 साल, कौनो 2 साल के, कौनो 3 साल के, ऐसे तरतबरे हैं हमार बड़की जीजी। लेकिन हमार बड़की जीजी हगई का, मूतई का, खाए का, पिए का, कुल्हिन बतावत हिन हमार बड़की जीजी। हम तो कहत हई रामदेव से गेदहरा पाले के रहे ना तो दर्जनों गेदहरा पाल लिए रामदेव बड़की जीजी। आ एक कलमुहा दहिजरा पूत के देखा, कैसे दुआरे दुआरे हगत है, इतना बड़ा होइ गया, इनका हगे मूते के नहीं पता है। परसों गए रहे हम बड़की जीजी, ओकरे दुआरे बैठी रहे आधा एक घंटा ले। दुइनो गेदहरा जौन 2 साल के बाटे, एक ठे जौन 3 साल के बा, दुइनो गेदहरे बारी बारी गई लेटरिन में कुल्ला करिन हमार बड़की जीजी। अउ जौन 3 साल के बाटे लइके मग्गा से पानी डारिस, अउ फिर गईस पानी डार दिस, गो गेदहरे सौंच लिए अपने हाथे। हमार बड़की जीजी भर कटोरा में दाल भात दे दिन, कुल्हिन लइके चम्मच उठाए के अपना खाए लिहिन। उहे झिनकी बाटे हमार बड़की जीजी, वहू का टेम टेम पे मुत्ती कुल्ला कराए दियत है, अब नाही करत हमार बड़की जीजी, इतना नीक गेदहरा है ओकर। काव करी हो हमार बड़की जीजी, हमार करमवे फूट गए बा, करमवे फूट गए हमार बड़की जीजी, काव करी। नैहरे में रहन त हमसे नीन नीन कुल भेटी भेटी बहिन भाग करे हगनी मुतनी, ससुरे आए त बूढ़ा खटिया परी उनके करत करत जू कचाई गए। अब ये हेड़ा आया हुआ हुआ था, अब तक नीन करे त ना तना परेशानी झेले के पड़ा। अब जैसा से ये हेड़ा हुआ था वैसा से ये हगे मूते के सीख लिया था है। यह जान ले हमार बड़की जीजी, यह मन का फांसी लगा के मरी जाई हम। करबू, मरे जाबे करबू। हैं, जब ऐसे खपड़ी चढ़ाए रहबू गेदहरन त मरे जाबे करबू। ले लियो डंडा, उठा लियो डंडा, कटहर डारे, अब्बे देखो इनका अकल ठिकाने लाग जाए। चल हैया काटे, चल, चल घरे, चल पहुँचाई। जाओ ना, ले लियो टप वही मूड़ी बोर दियो पानी में। जब सांस ऊपर नीचे हुए लागे ना, तो को छोड़ दियो फिर। थई बड़की जीजी, चल थई उहे करब इनका दहिजरू पूते के साथे। चल। जिंदगनिया गंवाई दिया सोए सोए के पिया, जिंदगनिया गंवाई